ले बड़कई जिज्जी, पकौड़ी लाएन नए साल में, बढ़िया पकौड़ी खाओ और चाय पियो। अरे बहिनी, बूढ़ा उढ़ा का दे आयु, और वैसे दू जनी आई है बहिनी, गोलमती बहिनी या गेंदा फूल बहिनी, उन्हों तो सबका दे आयु पकौड़ी चहिया कि नाई? अरे ललका जिज्जी, तनका बत्ते खसकब तो हमहू बैठ जाई तो बताई फिर। अरे बड़कई जिज्जी, पहले वहीं सबका दे आयन है, तब लइके आयन है हियाँ। हम कहन लिहे जाए तोहू सबका दे दे, नहीं तब फिर जौन है कुछ बचबे ना करी उनके सबके आगे। आ तू बड़कई जिज्जी, जौन मेर काम करत है कुल, नंदिया दू जनी रहबे भइया, तो उन्हों दू जनी के बला लिहु का जनी का करे का। हाँ बड़कई जिज्जी, ये दिन के ठंडिया में उन्हें दू जनी का का करे के बलाए लिहु? नंदिया दू जनी रही तौन कम रही हैं। अरे बलाए लिहन रहे कि आवे अपने भौजाई लोगन का सहुरवा देख लिया नैहरवा, वे सब जनी केस रहत हैं, वो एक नाता बलाए रहे, लेकिन अब हमका का पता रहा कि बहिनी वो सब जनी यही है तो यही वो सब जनी टिक जइहैं। लेकिन वह देखा बड़कई जिज्जी, अपने गुठला बच्ची का देख लियो, कितना बढ़िया घर द्वार पाए हैं। कहूँ एक्को दुई दिन के खातिर आवे पावत है तो आवत, नहीं नहीं आवत है, आपन सुंदर अपने घरे द्वारे रहत है। यही मेर नीक लागत है, बिटिया अपने घरे द्वारे रहत है तब। ए मोटका पतुआ, मोटका पतुआ हो, का रे झिनकिया, ई डोकरिया बुढ़िया का घटिगा? दई ना आए रही का चाय पानी वानी उन्हें? का जानी बड़कई जिज्जी तुमका काहे गोहरावत? हम तो कुल दे आएन, पकौड़ी दे आएन, चाय दे आएन, वहीं आगी लगे बैठी रही, हम कहन थोड़े मूंगफली रखा रहा, वहो दे दिहन, हम कहन आपन ही फोर फोर खाए लेहैं बूढ़ा चार ठू। तो देखा बूढ़ा है तो गई बड़कई जिज्जी, पूछ लिया बूढ़ा से कि का घटा बा उनका। ई का भे बूढ़ा, तुमका काहे तुम्हार मुँह बना है? का होइगा, तबीयत नहीं ठीक है का? अरे नाहीं नाहीं मोटका पतुआ, तबीयत तो हमार ठीक है। का जानी काहे, लेकिन सुबेरवा साथ जब से उठे तब से हमार दहिनी आँख बहुत फड़कत है, हमार बहुत डर लागत है, हमार बहुत जू डेरान है, का करी हम, कुछ समझन में नहीं आवत है। तो का भाई बूढ़ा, उससे तुम्हें का परेशानी है? दहिनी आँख फड़कत है तो फड़कै दिया, फड़कत है तब का भवा? मोटका पतोहिया, हमार दहिनी आँख जब फरकत है, त हमें कौनो न कौनो खबर बुरी सुनाई दियत है। हमार बच्चा बहुत जू डेरान है, का करी, हमरे कुछ समझन में नहीं आवत। ये तब इतना जू डेरात है, त दुई ठे बिटिया तोहार हियाँ हइया है, छोटकी बिटिया लगे फोन लगाए के आपन बतुआई लिया। दोनों मिलिन से कहेन, फुलगेनिया से, जब बसंतिया से, एक्को मिली नाई सुनी कि ला फोन लगा के दे दी, तनका बतुआई लेई। बहुत जू डेरात है बच्चा, तोही सब जनी को जनी लगा दे तू, तनका बतुआई लेई त अपने बिटिया से। ए बूढ़ा, मनमा अपने कौनो वस बात न लइके आऊ। छोटकी बिटिया के तोहे जतना आराम है अपने ससुरे में रहत है, उतना को का आराम आराम है नहीं। उनके खातिर तुम का करे परेशान होत हो? अबे फोन लगाए दीन जाई, बतुआ लिहो। अबही जौन है मोबाइल चार्जिंग पे लाग है, चार्ज हो जाए दियो। कल रतिया में देखो लाइटियो नहीं आए रही है, अबही का है लाइट लगाए दीन गए, चार्ज हो जाए तो अबे लगाए दिया फोन, बतुआ लिहो। ए अम्मा, अम्मा, ए अम्मा। अरे हमार बिटिया, ई का भा तुमका? ई केहाँ चोट वोट लाग दादा? ई कहाँ आई गई तू दादा बिना बताए? अरे हमार अम्मा हो, हमका सब जने मिलके घर अम्मा से निकाल दिहिन, मार के भगाई दिहिन हमार अम्मा। का जनी का होई गई, शायद छोटू का, और कुछ बताओ तो नहीं है अम्मा हमार, का जनी का होई गई हमार, बहुत मारत रहे अम्मा। अरे उनके सबके इतनी हिम्मत होई गए है दहिजरन के पूतन के कि तुहे वो सब जने मारिन है। देखा एक एक जने का जब भूसी न छोड़ा लिहन तो कहो। अरे दीदी देखते है, भौजी होरी हरदम मार गुठला के ससुरारिया वाले, गुठला के सास, गुठला के नंद, गुठला के मर्द मार हरदम में नामे रटत ही रही हैं। सब बहुत नीक है, बहुत नीक है। आ देखा मार के भगाई दीन गई। सही कहत है रे फुलगनिया, देख, देख कैसे मारी है, मार मुहा उहा भर लाल भय बाटे। नहीं तो हमें सबका बहुत बेकार कहत रही भौजी होरी, लेकिन देख लिए हमें सब कब दूबे का छड़ी नहीं ससुरे में छुआई गयन है। अरे हमार बच्चा, लेकिन काहे के ताई ये सब जने यह मेर तोहरे साथे करिन? हमार बिटिया, आज हमार सुबेरे से दहिनी आँख फड़कत रही, हम जानत रहिन है कुछ जरूर सुने के मिली दादा। देखियो मोटका पतुआ, तुमसे कहत रहिन, लेकिन तू कहो कि कुल नाई हुआ थे, कुछ नाई हुआ थे बूढ़ा। ए अम्मा हो, छोटू का नौकरी लागत है सरकारी, 5 लाख घूस दिए को है, हमसे कहल है कि अपने घर मांगो, कह दे 5 लाख रुपयवा दिए, नहीं तो हियाँ से हम भगाए दियब। हम कहन हमरे अम्मा कहाँ पइहैं तौन हमका 5 लाख रुपया दिए हैं अम्मा, नहीं कहन वही गनाता मार के भगाए दिए तो गए आज हमका नए साल पे। जे नौकरी लागत है तो अपना पइहैं नौकरी ना, अपने घरे द्वारे रुपया पैसा दिया है कि लइहैं हियाँ दे जइहैं, तनख्वाह पइहैं तब अपने माई के दिया है तो अपना भरे पैसवा ना, एक आध बीघा खेत बेच दिए होते। देखा था काव करिन है 5 लाख रुपया खातिर, रह जाए जौन से 10 लाख ना भरवाए लिहन तो कहिए फिर। अरे ललका जिज्जी, हमका लागत कौनो और बात है, 5 लाख रुपया का बात हुआ त तब तक गुठला बच्ची कहे होती, अब बूढ़ा कहूँ से न कहूँ से इंतजाम कई के दिहे होती। कुछ और ही बात है जौन गुठला बच्ची बतौती नाई। अरे झिनके, हमहू के लागत कौनो और ही बात है, 5 लाख रुपया खातिर को इतना मारी पीटी? अबहीं ले तो नहीं कौनो जरूरत पड़ी गई रहा उनका सबका रुपया खातिर। आ एक दाईं 10 लाख रुपया जरूरत रहा है तो बूढ़ा दिहे रही हैं, अब 5 लाख रुपया न देती बूढ़ा, कुछ और ही बात है। अरे हमारे बच्चा, 5 लाख रुपया के बात रहा, बताए होतू, हम अपन कुछ चीज हमका लगे फोन करी तो आपन पठई देती हमार बिटिया, लेकिन मारी पीटी तो ना जातू, तुहें भगौते ना घरा से। अरे दादा, अब काव कही, वे दुइ जनी तो यहीं वैसे परी रहा तो तुहूँ आइ गए यहीं बच्चा, का बताई अब। वाह रे बूढ़ा, उ चली आए हियाँ मारी पीटी के भगाई के चली आए तो का भय? वो सब जनी यहीं 8 महीना साल भर परी रहती हैं, तब उनका सबका कब्बे हमें नहीं सुनाय। अब उ बेचारी दुख के मारी है, हियाँ ना आवे तो कहाँ चली जात? अरे हमार भौजी, इतने दिन से सहत रहन, तुमसे सबसे कुछ नाई कहन हमार भौजी। अपन सही लइके वहीं परी रहत रहन और का कहूँ, बहुत सुख आराम नहीं रहा। लेकिन का करी भौजी, अपने घरे मनई सही लइके परा रहत। यह देखो, अबहीं एक्को घंटा नाई भे, हमरे माई ताना मार दिहिन जुरते। तू सब जनी भौजाई हो, तो सब जनी नाई कुछ ताना मारी, लेकिन माई होई के ताना मार दिहिन। यही नाते हम जल्दी नाई आए थे भौजी हमार। अरे बच्ची, तुम चिंता ना करो, बूढ़ा जौन मन कहे तौन बोला कहा करे। हमरे सब कुछ नहीं बोली थे, तुमका कोनो टेंशन लिए के बात नहीं है। अपन यहीं रहा जब लिक मन कहे तब लिक। आपन दुइ चार रोज बीते दियो, फिर चला जाए, आपन देखी थे कैसे जौन है सब जने मारत पीटत हैं।